जी हाँ दोस्तों, आप सभी के बीच में जौनपुर जिले के गौरा गांव में एक बार फिर से होने जा रहा है पेशाब कंपटीशन। जी हाँ दोस्तों, आप लोगों ने बिल्कुल सही सुना, पेशाब कंपटीशन। जो अपने आप को बहुत बड़ा मुतक्कड़ समझते हैं और अपने फेसबुक, इंस्टाग्राम पर स्टोरी लगाते हैं, दबदबा था, दबदबा है, दबदबा रहेगा, वो लोग इस कंपटीशन में जरूर हिस्सा लें और पेशाब कंपटीशन में जीतकर अपना नाम रोशन करें, क्योंकि इस बार जीतने वालों को बहुत बड़ा इनाम दिया जाएगा। आप सभी कल 10 बजे वन के पास अपने ऐतिहासिक फील्ड पर पहुँचें और अपना दबदबा होने की स्टोरी और अपनी ताकत को आजमाएं। देखते हैं कौन बनता है सबसे बड़ा मुतक्कड़। हेलो, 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 पेशाब कंपटीशन में आए हुए जितने भी लोग हैं, सब लोग आकर यहाँ नाम लिखवा लें, क्योंकि टाइम भी हो गया है। 10 मिनट बाद पेशाब कंपटीशन चालू कर दिया जाएगा। आप लोग जितने भी हैं, सब लोग आके यहाँ नाम लिखवा लीजिए अपना अपना। ए साहब, हमार लिखे। अरे, लाइन से खड़े हो जाइए, लाइन से, लाइन से। साहब, हमार नाम लिख लें। हाँ, नाम बताइए। हमार नाम है राज कक्कड़। राज कक्कड़। हम ही बहुत बड़ा मुतक्कड़। वाह, क्या बात है। लिख लीजिए भाई, राज कक्कड़। क्या लग रहा है कि आप कंपटीशन जीत जाएंगे? अरे साहब, खटिए पलंग मुद्दे बदरी छुए जे कंपटीशन जीते कहत है। भाई, नाम लिखिए, नाम लिखिए। चलिए ठीक है, आपका नाम लिखा गया है 1 नंबर पे। इधर आ जाइए आप, पानी वानी पीते रहिए, तैयारी करते रहिए आप लोग। साहब, हमार नाम लिख ले। हाँ, नाम बोलिए आप अपना। हाँ, गोलू चड्ढा। गोलू चड्ढा। और का साहब, मूत के भर देबा तीन चार गड्ढा। अरे बाप रे। ई जवन कलकत्ता में हावड़ा ब्रिजवा ना बना बा। हाँ, जी, जी। वो हमरे दादा पहले कंपटीशन में जीते गए रहे ना, मूते न सरवा बह गए एकदम। अरे वाह, क्या बात है। नाते हावड़ा ब्रिज पुल बना है। लग रहा है कि आज ये कंपटीशन जो हो रहा है, ये इतिहास रचेगा। अरे साहब, बिना जीते जाब न। बहुत बढ़िया, आप लोगों का दिखेगा। सर जी, हमारा भी लिख लें नमो। अरे दादाजी, आप कहाँ गए? अरे सर जी, हमहू बाटी ही में। अरे दादाजी, ये नवयुवक का कंपटीशन है, लौंडों का, इसमें बुजुर्ग को नहीं आना है। अरे सर जी, हम लौंडा से कमजोर है थोड़ी है। अरे दादाजी, ये पेशाब कंपटीशन है, मजाक नहीं हो रहा है। अरे साहब, हमहू पेशाब करब। अरे पेशाब करेंगे तो आपके पैर पे गिर जाएगा, क्यों बेइज्जती करवा रहे हैं? यहाँ छोटे छोटे बच्चे हैं, अभी हंसेंगे, क्या मतलब है? अरे साहब, कौन दिक्कत ना, नमो लिख लें हमार। चलिए आप बैठिए, अभी हम देखते हैं, ठीक है? पहले इनको होना दीजिए, आप बैठ जाइए इधर थोड़ा साइड में। चलिए ठीक है, आप लोग प्रैक्टिस करते रहिए और पानी वानी पी के तैयार हो जाइए। टाइम भी हो रहा है धीरे धीरे, अब आप सभी का कंपटीशन चालू कर दिया जाएगा। चलिए आ जाइए 1 नंबर से, राज कक्कड़ जी आ जाइए, टाइम हो गया है पेशाब कंपटीशन का। अरे! समय नहीं लेना है। हाँ साहब, आइए। देखिए, मैं आपको रूल समझा दे रहा हूँ। ये जो लाइन खींचा गया है, हाँ, उस लाइन पे आपको खड़ा होना है, उसके आगे आपको पेशाब करना है। अरे, पेशाब करे पूरा बह जाए। जो हमारे कमेटी के सदस्य हैं, वो नाप के बताएंगे कि कितना फीट, कितना इंच आपका जा रहा है। और एक चीज आप सभी को बता दूं। साहब, बेईमानी ना हो चाहे। हाँ, वही मैं बताने जा रहा था कि आप लोग देखते रहिए, कोई भी चीटिंग ना होने पाए, जो भी हो प्रत्यक्ष हो, आप सभी के सामने हो। जी साहब। ठीक है, कहने लायक ना रह जाए कि इस कंपटीशन में यहाँ बेईमानी या कोई चीटिंग हुई थी। जी साहब। ठीक है, क्योंकि ये बहुत ऐतिहासिक कंपटीशन है, हमेशा सदियों से चला आ रहा है और अच्छे से हो। ठीक है, आप जाइए भैया, आप जाइए, देखिए नाप के बताइएगा, गलत कुछ ना होने पाए। अरे किसी के देखा साथ। जरा कितना तेज मुंह। चलिए जाइए आप। चलो, वहाँ जाइए। ज्यादा बा। पता लग जाए भाई। यहीं से ना? हाँ जी, जी, जी। यहीं से। चलिए देखते रहिए आप। चलिए, कंपटीशन चालू हो गया है। ए, चिन्हे पर पीछे आवा, पीछे आवा। नहीं, ठीक है, लाइन पे ठीक है, लाइन पे रहिए ही। ताली बजाइए, ताली बजाइए बच्चों। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। कवन मुताई, कवन मुताई मुतत है बे? अरे, कंपटीशन जीते के बा। चलिए ठीक है, आप नाप के बताइए। हमार देखा बे। ए साहब, नापा पहले के फीट मुते हैं, नापा। हाँ, नाप लीजिए, नाप लीजिए। यहीं से नापा, यहीं से। पकड़िए। हाँ, पकड़ लीजिए। ए साहब, है ये बे, है या। अच्छा, वहीं तक है, देखते रहिए आप थोड़ा। यहीं तक बा। कितना फीट, कितना इंच है, बताइए आप। 2 मीटर। 2 मीटर? 2 मीटर। चलिए ठीक है, 2 मीटर। चलिए हम लिख ले रहे हैं यहाँ। 2 मीटर। राज कक्कड़ जी, पहला राउंड 2 मीटर, ठीक है? दो ही राउंड दिया जाएगा। ठीक साहब। एक एक लोग को दो ही राउंड, ठीक है? ठीक साहब। तो चलिए अब दूसरा राउंड गोलू चड्ढा जी आपका है, ठीक है? ठीक साहब। आप कंपटीशन में तुरंत तैयार हो जाइए, आप देखते रहिए। हाँ, हाँ, बिल्कुल देखा था। देखते रहिए। चलिए। जोरदार ताली हो जाए बच्चों। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। देखा? साहब, अब हमार नापा, अब की 2.5 फीट ज्यादा। पकड़ो। कितना हुआ? हमें देखा दिया साहब, ना बेईमानी हो जाए। 2.5 मीटर। 2.5 मीटर। या! वाह, क्या बात है। तो आपसे ज्यादा है। अरे अब एक राउंड बा। चलिए ठीक है। एक राउंड हो गया। अब थोड़ा आप लोग पानी वानी पी लीजिए, थोड़ा जल्दी जल्दी तैयारी करिए क्योंकि समय बहुत कम है। पानी वानी पी लीजिए और उसके बाद दूसरा राउंड चालू कर दिया जाएगा। जितनी भी एनर्जी हो, जितनी भी ताकत हो, आप लोग लगा दीजिए, आप लोगों की सम्मान की बात है। और जो जीतेगा वही ट्रॉफी पाएगा, हारने वालों को कुछ भी नहीं दिया जाएगा। आप लोग को ध्यान में रहिए ये चीज। साहब, चाहे जवन हो जाए, कंपटीशन हम ही जीतब। ठीक है, ठीक है, चाहे जो जीते उससे हमसे नहीं मतलब है। आप लोग मेहनत करिए और इस ट्रॉफी को ले जाइए, आप सभी के लिए ही रखा गया है। 2 मिनट और टाइम है, आप लोग खूब जम के प्रैक्टिस कर लीजिए, जितना भी करना हो। पानी वानी पी के रेडी हो कर लीजिए आप लोग। अरे दादाजी, आप बीच में आ जाते हैं बार बार, साइड में हो जाइए आप। ए बुढ़ऊ, ई करे ना चले। ठीक बा, बा, पता लग जाए। साइड में हो जाइए दादाजी, साइड में, साइड में। चलिए, टाइम हो गया है। पानी पियो, पानी पियो तई। राज कक्कड़ जी, पानी पिया। टाइम हो गया भाई, मजाक मत करिए, टाइम हो गया है। देखिए, हाँ साहब। फर्स्ट और लास्ट, चाहे जो समझिए, लास्ट राउंड है। हाँ, हाँ, बिल्कुल। अब इसके बाद कोई चांस नहीं दिया जाएगा। अरे, यहीं धरा दे सबके। आपके पास जितना हुनर हो, जितनी भी काबिलियत हो, सब इसमें दिखा दीजिएगा, ठीक है? ठीक, ठीक है, जाइए, जाइए भैया, आप देखते रहिए। मूता, मूता, अब की मूता, वहाँ मेड़वा वेड़वा डाक जाए कुल मूता। चलिए, ठीक है। देखत रहा खाली। बहुत बढ़िया, जोरदार ताली हो जाए। सरवा। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अरे, अब की कितना पानी पिए रहे बे? नाप के बताइए भैया, कितना हुआ? लो, पकड़ो। पकड़ लीजिए आप। अरे, बेईमानी ना हो चाहे। कितना हुआ बताइए भैया, राज कक्कड़ जी का दूसरा राउंड कितना हुआ? या देखा, या मुत्तिक छट्टा परा बा। कितना हुआ? 133 कितना हो साहेब? 133? हाँ। 133 मतलब 133 इंच। हाँ, वही। 133 इंच। चलो ठीक है, 133 इंच हो गया। तो अब दूसरा राउंड गोलू चड्ढा। पहुँचबा वहाँ तक? देखा खाली तू। देखिए गोलू जी, ये लास्ट राउंड है, इसी में आपको जो भी करना हो, जितनी भी ताकत दिखाना हो, दिखा दीजिए आप, ठीक है? साहेब, खाली देखत रहा। अरे मूता, चलिए, मूता। रेडी, कंपटीशन चालू। जोरदार ताली हो जाए बच्चों, जोरदार ताली। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। साहेब, अब नापा। राज जी, बताइए क्या किया? का? कोई इसमें बेईमानी ना होने पावे। हाँ, यहीं पे लगाइए। चला। लगा लीजिए, देखते रहिए आप। बेईमानी ए, बस, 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 बस। कितना हुआ? 147। 147। अरे साहब, यह बाटे, या छट्टो परी बे। एरा बाटा, एरा, काहे 2 इंची घटावत है? ना, बेईमानी करता तू सुबह। साहेब, ये बेईमानी करता है। हमार छट्टा यहाँ तक गबाटे। आवा, बेईमानी जिन करा, हारत हा, गांड फाटत है। 2 इंची बढ़ाया हा। कितना हुआ, कितना हुआ था, कितना हुआ था बताइए? साहेब, कितना रहा? 147। 147। 147, वाह, क्या बात है। देखिए गोलू जी, हमारी तरफ से और हमारी टीम की तरफ से आपको दिल से बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद साहेब। बहुत बहुत धन्यवाद आपको भी। आप इस कार्यक्रम का विजेता बने, बहुत खुशी मिली। तो अब आपको ये जितना ट्रॉफी रखा गया है, आपको दिया जाएगा। तो साहब, कुल नहीं दे उठे तो हमका का दे जाए? अरे भाई, अनाउंस में पहले ही बता दिया गया था कि सेकंड और थर्ड विजेता को कुछ भी नहीं मिलेगा, केवल फर्स्ट विनर इसमें शामिल है। ठीक है, आप तैयारी करके आइए अगले राउंड में, अगले वर्ष होगा, फिर कंपटीशन होगा, इससे बढ़िया होगा, आप उसमें विजेता बनेंगे। ये तो गलत बात है। एक राउंड। एमे बुढ़ापा सुढ़ापा के ना है, खाली नौजवानन का है। अरे बुढ़ापा तुम्हारा बाप बुढ़ापा बुढ़ापा करता। अब हम मुँह देबा धोती पे खूब। अरे दादाजी, मैं आपको बता दिया कि ये नवयुवक का कंपटीशन है। अरे साहेब, एक दाईं खाली मुँह दिखाई दे, एक दाईं। चलिए ठीक है, एक बार इनको भी करवा दे, हाँ, करवा दीजिए, करवा दीजिए, इनकी भी शौक पूरी हो जाए। जानते हैं आप पैर पे करेंगे। बूढ़ पुरनिया मनई या का चाहता है, अपन बेइज्जती करवाए ले। ठीक बा भाई, पता लागे। जाने दीजिए, जाने दीजिए, एक राउंड करवा दीजिए, एक राउंड करवा दीजिए, दादा की भी शौक पूरी हो जाए। कम उम्र के रहेन, तब उ हबड़ा ब्रिजवा ही के नाते बना, नहीं मुँहते से जमाना कुल बा ही के। चलिए ठीक है, ठीक है, समय ना बर्बाद करिए। देखिए, आप करवा दीजिए भैया। साहब ना, मुँह तो देख ले। हाँ, देखो, देख लीजिए, देख लीजिए। चलिए ठीक है दादाजी, समय ना बर्बाद करिए, आपको एक राउंड दिया गया है, आपका फाइनल लास्ट राउंड है। अरे क्या बात है, दादाजी का लग रहा है तो सबसे ज्यादा चला गया। क्या भाई, नाप के बताइए थोड़ा। अरे मजे के पहुंचे हैं दादा की। नाप के बताइए, नाप के बताइए। नापा, नापा। नापा, हमार नापा। पकड़िए। हाँ, नापा। दादा पकड़ा, हम बाटी तो, उसमें टेंशन का लेता है? गोलू, कितना हुआ भाई? 8 मीटर। 8 मीटर? बाप रे बाप। ए साहब, हम जीत गए। अरे सुनिए, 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 सुनिए। अरे पहले रखिए, आपको सम्मानित किया जाएगा तभी आप ले सकते हैं ना, जबरदस्ती नहीं भाई। ए, कहाँ? रख, रख। साहब, हम जीते रहे पहले ना। मेरी बात तो सुनिए, आप पहले यहाँ रखिए भाई, रखिए। हमारा है, जीते हैं, हाँ, बताओ, बताओ। सबसे पहले तो आप लोगों को शर्म आनी चाहिए, आपके ही गांव के एक बुजुर्ग व्यक्ति, इतनी उम्र हो चुकी है, हम तो इनको कंपटीशन करने ही नहीं दे रहे थे, लेकिन देखिए आप लोगों का 2 मीटर, 2.5 मीटर से ज्यादा किसी का गया नहीं। अरे साहब, आप बहुत धन्यवाद। अरे दादाजी, हम तो आपको देख करके चिंता में पड़ गए कि आपका 8 मीटर कैसे चला गया। अरे साहब, इनका हमरे दादा सिखाए रहे हैं। इतनी ज्यादा उम्र हो गई, उसके बाद इतना ज्यादा प्रेशर है। अरे साहब, ऐसे वाह, क्या बात है। काली लमंडी हम्मई कहत हैं दादा, तू का करबे? हमरे दादा के लगे जाके बैठत रहे, वो नहीं सीख लिया, यह कानून बताओ। चलिए ठीक है, हल्ला ना करिए आप लोग। तो अब कुछ आप लोग दादा से सीखिए, इतनी उम्र हो गई, उसके बाद इतना प्रेशर है कि आप लोगों से ज्यादा कर रहे हैं। अब आप लोग केवल स्टोरी ही लगाते हैं, दबदबा था, है, रहेगा। किस चीज में दबदबा आप लोग का रहता है? केवल स्टोरी में? अरे साहब, दबदबा रही, आज निकल का करी? देखा कि ना गोड़ी है। बताइए, ऐसे गोड़ी ना अगर दादाजी स्टोरी लगाएं दबदबा था, ओ साहब। तो कुछ समझ में आता है आप लोग को, कोई समझ में नहीं आता है। चलिए ठीक है, कोई बात नहीं, आप लोग साइड में हो जाइए। का करे साहब, पुरान हड्डी है। हाँ, झूर मरचा में बहुत तीखा होत है। चलिए ठीक है, आप लोग मान गए दादा, मान गए, जा, जा तू। अरे हल्ला ना करिए, आप लोग साइड आ जाइए। हटा, भाई साहब, अबे हम संभाल दादा को अब यहाँ पुरस्कारित किया जाए, सम्मानित किया जाए, क्योंकि भाई यहाँ का कंपटीशन का विजेता हो चुके हैं। हाँ। चलिए हम दादाजी को अब पुरस्कार देते हैं, आप लोग यहाँ थोड़ा फोटो वोटो खींच लीजिएगा, ठीक है? चलिए आइए, आइए, आप लोग भी आ जाइए, फोटो खिंचवाना हो तो। फोटो ये खिंचवा ले भाई। आइए दादाजी। ये बुढ़वा का जनी क्या हंसाई है। देखिए दादाजी, हाँ साहब। आज हमारे इस कंपटीशन में आप विजयी हुए हैं। मतलब अपना भी नाम और अपने समाज का, अपने गांव का भी नाम रोशन किए हैं, उसके लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। और धन्यवाद साहब, अरे, धन्यवाद। ठीक है, ठीक है। और ये पुरस्कार आपको दिया जाता है, लीजिए, ये भी लीजिए। का जानी कहाँ बुढ़वा सारा आइए। अरे, ये भी लीजिए। हमसे जीते होते ठीक है? दोनों मिले ले ले, घर ठीक है, आप जाइए आराम से, ठीक है? हाँ, ले लीजिए, ठीक है। चलिए, ताली बजाइए एक बार, बच्चे सब लोग। हे, रुक, रुक। का भरे? एक बात हमें ई बताओ। का? घरे वाले जानते हैं कि रहन गहन पेशाब कंपटीशन में? घरे वाले का, पूरे गउँवा वाले जानते हैं। अगर हमसे सारे छूछे हाथे चलब, तो घर वाले कहीं सारे के रहन जीते ना, हार चला आएन। वो तो यार बहुत बेइज्जती होए। सरवा, बदनामी बहुत होई। काम कर, जौन बुढ़वा लेके जात लाइन ट्रैफिक ये, हाँ। चल ओकर सारे छोड़ के लेके भाग चल जाए। हाँ रे, कम से कम गाँव में इज्जतियत बन जाए। चल, चल, चल। चल। आज जीते है बुढ़िया हमार लखत होए। दादा जयराम। जयराम बचवा। दादा सुने गए रहा पेशाब कंपटीशन में। हाँ, गत रहे। ट्रॉफी को ट्रॉफी जीते हैं। हाँ। तो दादा ये ट्रॉफी की हमका दे देता। काहे के बचवा?